अरे घर मा बहिनी हम्मे नाई छुट्टी मिलत है। अबहीं एक बोझ घास बालेन है, बूढ़ा कहती और बालो। एक ठो गाय राखे ही, दुनिया भर कोयर खात ही गाय, और न लागे न वागे। के जाने कौन बार हमार माई दादा रहे लाए के कई दिहनी। हाँ, नहीं तो दिन भर करते करत बीतत है। सुबह उठने, चौका बर्तन किहन, खाए के बनाएन है, घास लेके आने, दोपहरिया में बाली थन। अब बाले के बाद में जाई फिर भैंस गोरू खवाई पियाई, ले जाई गाय के चराई, फिर लेके आई घरे बानी, फिर जौन बर्तन भाड़ा रही माजी धोई, फिर कपड़ा लत्ता धोई, फिर खाए के पानी बनाई। बहिनी का करी, छुट्टी नाहीं पाई थे। अतना करी तब्बो हमार बूढ़ा लड़ाई करत ही, लड़ाई करत ही, हमेशा लड़ते रहत ही। का करी, हमरे माई दादा के गरीबता रहल है के कई दिहिन, नहीं तो कहूँ दूसरे के यहाँ रही तो नीके रही। हाँ, नहीं तो सारा दिन कमावे काम बीतत है, खाए के नाई बदा होत है। एकदम देह भरन झुराए काटा होइगा। अपने माई दादा के यहाँ रहेन, खूब मोटान रहेन, गाल निकला रहा गाजर का लाल लाल। आ देखो झुराए गए एकदम से, गाल पुचक गवा। का करी बहिनी, कामे काम, कामे काम। हमरे एक ठो मरसेधू हैं, तो सारा दिन में दारू शराब पिए, यार वार परात, हमसे कोनो मतलबे नाई है। चाहे बाल बच्चे खाए, चाहे भूखे रहें। या देखो मोटका नाऊ के देखो, अबहीं ये मशीन पकड़े खड़ी ही। अरे मोटकी भैंसिया नहीं के, ते कब कोयर पात कटबी रे? अरे कुल घास के जाती, कब ते घसिया के जाबे, आय? अरे अम्मा, हम कहूँ मशीन लगाए हन, अभी बलतै हन। अरे कौन मेर करी, केतना करी कि तू काम कहबो करत है, चाहे जितना करो, लेकिन तो कब्बो ना कहबो कि काम करी है। भतार काटो मोटकनो नहीं के, तू हमसे जवाब करत ही, आय? तुहे अब्बे लतवे लात मार, बस सोझाए जबो जो को हमसे जवाब करबो। अरे नाही अम्मा, हम तुमसे जवाब कहाँ करे लायक हन? तू हमार सास हो, हम तोहार पतोह है, तो हम तुमसे जवाब थोड़े ना करित हन। अरे हम गरीबे के बिटिया हुई, चाहे जितना सताई लियो, धनमाने के बिटिया हुई तब अलबत्ते परेशान रहते हो। चुपचाप बाल लियो और जाए के दुई बोझ घास काट लेके आओ, तब खाना खा जाओ। नहीं खाना खाए बैठे हो ना, नहीं चढ़े लात मारब गिर जाबो। ठीक है अम्मा, जाइथन बाल लेबै, जाइथन दुई बोझ घास काट लेबै, तब खाबै और का। बासी रोटी एक ठो रखा है, अब खाते चली जाबे वह। अब जाके घसिया काट लेबै, तबे तो दाल चाउर खाबै। अरे बासी के चक्कर में ना रहे भतरा काटो नहीं के, बासी रोटी आयो तब खायो है, बासी न मिली ताजा ना मिली तुहका। मोटकनो खाए खाए मोटान ही भैंस सब काम एक्को न करत हो। अरे अम्मा, अतना ना सताओ जितना होइ सके ना। बताओ, ठो बासी रोटिया ना खाए देबो तो हम कैसे जी पइबे? इतना इतना काम करावत ही। घास काट के आओ तो बासी रोटी खाए, अभी ना बासी रोटी खाए के सोचो। ठीक है अम्मा, जाए दन, जौन कहो तौन करब, ठीक है। गरीबे के कहूँ ना इज्जत है, तब हम गरीब, हमार माई दादा रहे लायक कई दिन, तो वैसे हम अपन जिंदगी अपन नौकरानी बन के रहबे और का करी। हमरे माई दादा केतना रहबे, लेकिन कि अमीर देख के कई दिए, तोरन खिया लायक गरीब खिया कई गए हैं, सारा दिन सारा रात कमावे करते बीतत है। आधी रात के गोहरावे लगी बूढ़ा, "उठ रे, उठ, उठ।" मने सोवे के नाई मिलत है, सोवे के नसीब नाई होत है। अब से जो अपने नैहरे चली जाब तो 6 महीना आइब ना, चाहे जौन हो जाए, चाहे हुआँ मजूरी न करे के पड़े तो पास हम आइब ना, हम कचाई गएन काम करत करत हियाँ। चाहे जितना काम करो, खाना खाए के नसीब नाई होत है।